खेते में तनी घास होइ गई बाटे, झूरा झारी में। एक लौंडा सार है, दिन भर सोते रहत है। के निराए, देखी सरऊ का का बताए इनका। चलवा, कौन सो आई सोवत बा? तो दिन में सोबई करबे, खेतों में इतनी घसिया के उपारे? हाँ? का कहा? घास। घास हम कही जा। पागल सारे कुल अंडे मन सूझत है। आ दिन में ते खटिए था तोड़ रहा थे, जाते खेतों में फोटो घसी पड़ते तब वो धनो सही हो जाता। हमें जब निराव फिराव जाने की नहीं, जा अपने निरावा, कहते बाबू बियाह कर नहीं, बियाह ना करवा, तू जा निरावा के ले आता। अरे कुछ कमावा धमावा सराउ तब शादी बियाह हो, कैसे नहीं काम करे ना कहबा, लड़किया ही बियाह है मेरे तेज है, पागल सारे। भैया, हे, हे, रुका, रुका, रुका। हमका बनवारी खियाँ जाए के बा, उनका घरे के रास्ता बता देते। बनवारी खियाँ जाए? हाँ, हाँ। कौनो काम होए? हाँ भैया, काम बा, बताई दे अब। कौन काम है? अरे काम बा यार, तू रास्ता बताउबा कि नाहीं? ज्यादा अर्जेंसी है? हाँ भैया, हाँ, रस्तो बताई दे, हम जा बनवारी खियाँ। तो बनवारी खियाँ जावत है, लाल बिंद? हाँ, हाँ, बनवारी लाल बिंद। सीधे जाया? बस भैया, बस, बस, हम चला जाब, अब रहाई दे, हम चला जाब, रहाई, जा, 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 तू जा। रुकाए हाथ पूरा सुन ले, सीधे जा, हाँ। फिर दाहिने मुड़ जाए। बस यार भैया, चला तू, हम चला जाब, जा, जा, जा तू, हम चला जाब। कहाँ? पहले पूरा पता सुन ले, तब जे। सीधे जाए, फिर बाएं मुड़ जाए। हमें पगलाओ जिन भैया, हम पगला जाब, तू अब जा, तू जा। अरे यार, काहे रुकवाया है? अरे यार, जाए, हमें देर हो, तू जा, हम चला जाब भैया। पूरा पता सुन ले, हमार फोन कटा बे। सीधे जाया, फिर बाएं मुड़ जाया। हमार मूड़ पिराए लाग, बस कर अब तू, बस कर अब जा। पागल हो गल है का बे, एकदम मेंटल है। हाँ, हम पागल ही, हम तोहसे रस्तो पूछ ले, हम पागल ही। तू जा, तू जा, हम चला जाब, जा, जा भाई, जा। मार भोसड़ी के, जे। ओए, ई तो दुई ओरी रास्ता का, कौनी ओरी जाई? हाँ, बाएं कह रहा, बाएं जा, बाएं। ये, हाँ, कल लड़की वाले की गए, हाँ। बातचीत भई रही। हाँ बाबू। आज आवे कहे हैं, आज? होइ सकत आवते होए। हाँ। अरे, अरे बाप, क्या बे? पता नहीं क्या बाबू? ठीक है, सारे होइ सकत लड़की वाला होए। ऐसे कइला बाबू? कइला ना, सारे ऐसे करा। ऐसे करा? हाँ। अरे, तू अंडा बन, सारे हमेशा बोल रहा था। ऐसे करा, तू बड़ी बतिया, हम घर में जाते हैं। हाँ बाबू। और डील बढ़िया करा आज के। हाँ, तो हम खंडर लगा बाबू, डील बढ़िया लगा। जौने हिसाब से मैप बताए रहा, बनवारी लाल घर यही लागत बा। वह बैठा है, चलते ही पूछे के यहाँ। ओए अंकल जी, ओए, यहाँ आइए। का भैया? पता ना के मनई है, लागत देखो रहे आई जन का। ए बंटी, ए बंटिया। का बाबू? ए बेटवा, हियाँ आओ तो रच क्या? अरे हम नहीं, अबे नहान नहीं हम। हियाँ आओ ससुर। अरे कपड़ा उपड़ा पहन का कैसे? अरे हियाँ, हियाँ पागल। अरे देखो, देखे का बुलाओ हुआ? कहाँ, देखे बुलाओ कहाँ, पूछ के आए। देख रच के जाके। जाए ना पाओ तो हम नहा रच के ना। सारे हमेशा खुरापाती में बात बोलते। चल पूछ। पूछ। चल पूछ कर हम आवत है, चल। अब तो हूँ चला, हम अकेले ना जा भाई। सरवा पगला ही अब एकदम ही। का भैया? आइए, आपका इंतजार है, आइए, आपका इंतजार है। पागल सारे। का भैया? ऐसा है, आप गाना वाना मत गाइए, हम ब्लॉक से आए हैं, अधिकारी हैं। अच्छा सर। बनवारी लाल बिंद घर यही है? हाँ साहब, हम ही नहीं। ए, हे बाबू। हाँ? ये ब्लॉक से भैंसा खरीदे का? बाबू, सारे अधिकारी हम जा रहे हैं। नहीं, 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 साहब। अरे राय साहब जिन जा, गलती हो गई। देख लो कैसे बोल रहे हैं, गाली दे रहे हैं मुझको। लड़किया साहब पढ़ा लिखा ना जान हम सब। जिन बोला का बेटवा कहे कि मनई आवे, भल मनई, अनपढ़ जी हाँ, बोला इसको कहे चुप रहने को। ना बोला। चुप रह, बोले जी। हाँ, तो आपका नाम बनवारी लाल बिंद है? जी, जी भाई। हाँ साहब। कॉलोनी के फॉर्म भरे थे? हाँ साहब, हाँ, हाँ भाई। ये घर किसका है? ये साहब हमारे पड़ोसी का है। पड़ोसी नहीं, इसी में तुम बैठे थे, घर तुम्हारे है ना? नहीं कॉलोनी साहब। तुम्हारे। अरे साहब, आराम करे, बैठे रहो इसे। आराम करे ना। हमारे घर वो साहब मड़ैया वो। मड़ैया वो। अच्छा, वो है। हमारे घर दुआर ना है साहब, ये बरसात में पानी बरसत रहा ना, हमारा घर चुअत है, हम बाप बेटो इनमें हाँ, बैठे रहे। अच्छा। ना? हाँ बाबू। ये तुम्हारा नहीं है? नहीं साहब, हमारा नहीं। क्यों ना? और उसमें फॉर्म भरे थे, खेत तुम्हारे पास 20 बीघा है? कवन सरवा कहे 20 बीघा साहेब, हमरे एक्को बिस्सा ना। अच्छा। पड़ोसी सारे। बाबू, पकड़ा तो चाप दे सर, जब बताओ। सारे। इसे बोलिए चुप रहे ये। साहेब, हम बेटवा कहा कि पढ़ा लिखा मनई है। अच्छा, खेत नहीं है तुम्हारे पास? एक्को बिस्सा नहीं साहेब, ऐसा दिए दिए कहीं हम। अच्छा। हाँ, पेट पाले साहब, हाँ। अच्छा, जो तुम्हारी वो कार चल रही है मुंबई में? कौन सरवा ई सब कहे, कार कौन का ई? कार में का तोहरे बाबू? नाही बे, तब हम जानते ना। अच्छा, है। कार और नहीं है। कुछ ना साहब, साइकिल पड़ोसी मांग के ले जाए बाजार। अभी अभी तुम इलाहाबाद में फ्लैट लिखाए हो 20 एकड़ का। ये कहे साहेब, हमारे कुल झूठ, कुल झूठ, कुल झूठ है साहब। करते ही ना, हम बाप बेटवा कैसे गुजारा करते हैं। अच्छा। कोटा का अगर राशन न मिले साहब ना, मर जाए खाए भी जानते हैं। हम सब मर जाए खाए भी। अच्छा, अच्छा। हाँ। ये तुम्हारा लड़का जो है, लड़किया ना साहब, बेटवा हमारा। अच्छा, वही, वही तुम्हारा। ए हमार बाप ना है, हम इनके बेटवा ही, ए हमार बाबू है। हाँ साहब। हाँ। पागल ही हो का तुम? नहीं साहब, पागल ना हो, ठीक बा। ठीक है। अच्छा, ये इसकी नौकरी लगने वाली है ना? नहीं यार साहेब। ये का नौकरी क्या हुआ है? वो नरेगा में लागे वाला रहा हमार, फार्मू चलावे वाला। अच्छा। हाँ, मेहरबानी साहेब, हाँ, बहुत गरीब मनई हम सब भाई। बहुत गरीब हो। हाँ, हाँ। साहब, कुछ ये घर भी तुम्हारा नहीं है। नहीं साहब, कुछ ना। इलाहाबाद में फ्लैट नहीं लिखाए हो। कुछ ना, कुछ ना। ऐसा है, चूतिया बना रहे हो तुम हमको। नहीं साहब, चूतिया ना बनवा दे, सही सही पूछ चाहिए, ऐसे में कुछ ना है साहब। कुछ ना बे? कुछ ना, कुछ ना। ठीक, ठीक। अगर कॉलोनी दे दे ने, बढ़िया बखरी और बनवा ले हमके। ऊपर बनवा ले। ऊपर। हाँ। मिल जाए। हाँ, हाँ, साहब, व्यवस्था कर के हो ही जाए। बताइए साहब। हेलो। हाँ। हाँ साहब, कही दे। हाँ। तू जवन लड़कवा कहे रहा भागुपुर में, लड़किया? बनवारी लाल बिंदखिया, तू कैंसिल बिहार एकदम सारे भिखमंगा हैं। जवन जवन बात फेंक रहे हैं, कुल सारे झूठ है, यू खड़ा ही। ई के करे अपन बिटिया के बियाह हियाँ, हम जात ही। कौन लड़किया बाबू? लड़की वाले का रे? हमारी क्या बाबू? हाथ रे, ये बता। चला सारू। जिंदगी सारे तू अब। पागल सारे, यही कुल बात ही बताओ सारे। अपने पूरे चापा के बताए चला गया, हमरे कुछ ना कुछ ना होगा। लड़ुआ रखा माऊ के, करा तो इनका अंदर ना कुछ नहीं करा भैया। जा सारे, मारे सारे कुल नाश कर दिए। कितनी बढ़िया शादी लहाए रहे, दहेज, दहेज में पगलू सरऊ तो अका सारे, अका सारे पागल नहीं कर, उसे हवा सरऊ तू। लालची सारे, अपने बताए चला हम भैया, हमरे कुछ ना है, ना गाड़ी ना है, ले सारे भोगा, यही। रड़ुई मारा, हम तो ही मारा सारे हमरे साथ ही। हाँ, तो कराते हैं। पानी डाला, कुछ पूछे मत ना, चले, जा, मरावा, जब सोवे, जा। देखा भैया रे, शादी बियाह देखुआरी के बारे में झूठ उठ जिन बोलत जाए, जवन रहा है वही सही से बतावत जाए, नाहीं तो हमरे ही हाल होए, हम ज्यादा चालाक बने या बेटवा हमारा रणु ऐसा रह जाए। हाँ। अरे जवन जवन रहे सही से बताया। कब भैया? फंसाई फंसाई वाला काम ना रहा है। हाँ। अरे बेटवा रणु रखा है, कोई झूठ बोले है ऐसे। हाँ, तो चार जने और एक दांत बियाह कैंसिल होए, चार जने और भरे लगी। हाँ। हमारे भैया, हमारे चैनल लाइक करा, सब्सक्राइब करा। अगर वीडियो अच्छा लगा हो, लाइक, शेयर के, चैनल के सब्सक्राइब के ले जाए भैया, बहुत मेहनत लागत वीडियो में। कमेंट करे जिन भूले आप सब बहुत सपोर्ट करबा, तब वीडियो आगे से बरकरार बनी रहे। जय जय श्री सीताराम, राधे राधे।